देखो भैया, कारोबार कौनो छोटा बड़ा नहीं होते, बस लोगन के मानसिकता छोटी बड़ी होत है। चाहे जवन धंधा करा, कौनो धंधा छोटा बड़ा नहीं होत, सब बढ़िया होत है। बस यही है, कौनो धंधा जनवाए करा जात है, कौनो धंधा छुपाए करा जात है। और का, वह देखा, कौनो आवत बा सूट बूट से, लगत बा सऊदिया, दुबई, बहरीन, ओमान, हाँ, अमेरिका, स्विट्जरलैंड, लंदन, इधर से आवत बाटे, आवत बा बढ़िया एकदम देखात बाटे सूट बूट से, बस यही के काटी थी। बस दिन भरे में ऐसन 20-25 मुर्गा मिल जाए ना, हाँ, तो कहते 2,500-3 हजार का, 3,500-3,600 का काम होइ जाए, ना हींग लगे ना फिटकिरी, धंधा से काम, बस और का। बस ये जोड़ा जामा अपन उतार के साइड में रखी, बिजनेस वाला, हाँ, यूनिफॉर्म, चली थी घरे, एकदम चौड़े से रही थी, और का, के पहचाने वाला बा। अरे बाजार भौजी हो, बाजार भौजी, चला घूमी आई फूलपुर के मीना बाजार भौजी। हे हो, ई त सरवा देखे से एकदम ठरकी लागत बा। हाँ, मेहरा नंबर 1 के। हमें का इससे लेना देना, हमें धंधा से बा मतलब, और का। आइए बाबूजी, आइए, आप हमको 1 देंगे, ऊपर वाला आपको 10 देगा। का मेहरिया? अरे यार सेठ, हम पैसा का बात कीन है, तू तो एकदम मानसिकता से ठरकी लगात है, हाँ? हम पैसा का बात कीन है, ले आओ पैसा देओ, कुछ दान पुण्य करा, भगवान तोहका पानी अस बढ़ाई। छुट्टा नहीं बे यार। अरे तो नोटिये दे दे सेठ, कौन रोज रोज मांगत है तोहसे? वैसे तू भिखारी लगता नहीं। अरे तो एहमे हमार कौन गलती है सेठ? हाँ, भगवान ऐसे हमका बनाए ना है हट्टा कट्टा, एकदम खूबसूरत, सुंदर, सुशील। लोगन के विश्वास ही नहीं होत कि हम भिखारी है, का करी? वैसे दोस्त, तोहार आवाज हमका आज कुछ जाना पहचाना लागत बा। अब सेठ यह जान लेव कि नाना पाटेकर जी के अगर आवाज सुन लेव तुम, तो समझ लेव हम ही बोलत ही। एकदम सेम टू सेम आवाज बा हमार उनकर। हाँ। आ गए, आ गए, आ गए सब्जी मंडी में सब्जी खरीदने। अब सब्जी खरीदोगे, घर जाओगे, हाँ, बीवी को पसंद आएगा, खाएगी, खाएगी, नहीं खाएगी तो फेंक देगी, फिर आओगे, आए गए, खेल खत्म। क्यों सब्जी खरीदे नहीं मालूम, किस लिए खरीदे नहीं मालूम। अरे यार, इतना बढ़िया, इतना निक आवाज बा त यहाँ का करता है? काहे यहाँ भीख मांगता है? तोहार कबर खोदे थी। का कहो? आ का यहाँ करता है? आन्हर बाटा का? चश्मा लगाओ, लेंस लगाओ, अखिया खुलवाओ, मोतियाबिंद होई गा होई, तोहरे देखात ना बा कि भीख मांगे थी, हाँ? अरे नहीं यार, हमार कहे का मतलब है, काहे तू भीख मांगता है? ऐसा है, हमका डॉक्टर कहे बा कि तुम जितने भीख मांगबे उतने तोहार स्वास्थ्य बढ़िया रहे। हद है यार, ऐसा चूतिया जैसा बात करत है, हाँ? देखे में तो एकदम शरीफ लगत है, पढ़ा लिखा है, हाँ? हट। अरे नहीं यार, हमार कहे के मतलब कौनो मजबूरी है? नहीं यार, हमार पेशा है, और का, धंधा है। अरे यार, हर बतिया तू टेढ़े काहे बोलत है, हाँ? अरे हमार कहे के मतलब यह है कि जब तोहार हाथ गोड़ निक सुख बा, कुशल मंगल बा, तब काहे भीख मांगत है? का तोहसे भीख मांगे के लिए हम अपन हथवा गोड़वा तोड़ लेई? अरे यार, ऐसा कौनो बात नहीं। नहीं, नहीं, तोहका दिक्कत है, हाथ पैर हमार सही है, कुशल मंगल है, तो तोड़ दे तू, हमार हथवा गोड़वा तोड़ दे, हाँ। 10 रुपया दे के चक्कर में हमार हथवा गोड़वा तोड़वा चाहता है। अरे यार, हम ई कहे चाही थी, जब तोहार हाथ गोड़ सही बा, हट्टा कट्टा है, निक सुख है, सुंदर सुशील है, तो मेहनत कई के कमाओ खाओ यार, भीख मांगे कौनो आवश्यकता है? अरे यार, भीख मांगे में बड़ी मेहनत बा, अगर ना होए मेहनत तोहका नहीं देखात बाटे, सरलई बा, तो एक दिन एक भीख मांग के देखा, हाँ, पता चल जाए कितना मेहनत है। 10 रुपया दे में इतना किचाहिन करे, हाँ, तोहरे जैसा 10 मनई मिल जाए तो दिन पार हो जाता। बतावा ला, 10 रुपया तो दे नहीं सकते हो, हाँ, अब 1 घंटा से कपार खाए जाता है। अब ई सर दर्द के मिटावे खातिर 70-80 रुपया ठीका पर खर्चा होत है। ओकरे साथे नमकीन उमकीन अलग व्यवस्था करे के पड़त है। हद होइ गई यार, मेहरारू तो होई ना तोहरे लगे। काहे ना होई तो अपन दे देबा का? अरे यार, हमारा कहने का मतलब वो नहीं, हमारा कहने का मतलब ये है कि अगर मेहरारू होगी तो दोनों लोग मिल के कमाओ, हाँ, दिहाड़ी करो, 350, 350, 750 रुपया, हाँ, अब महीने का 21,000 रुपया आएगा, हाँ, चौड़े से खाओ पियो, मस्त रहो, हाँ, इज्जत की जिंदगी जियो। ऐसा है, देख हो तो पैसा देव, ज्ञान न देव, समझे ना? ज्ञान हमारे पास बहुत है। अच्छा तो ठीक है, ये बताओ तुम्हारे लड़के बच्चे कितने हैं? 12 बच्चे हैं ऊपर वाले की देन से। हाँ, 12 बच्चे हैं, वाह। अरे यार, तू तो ऐसे चौंकत है जैसे तोहार चोराई लिया है। अरे बाप रे, कमो नहीं, 12 ठी इकट्ठा है। कमाई खियाई तो हम, तोहार करेजा काहे फाटत बा? अरे नहीं यार, 12 बच्चे, हाँ, 12 बच्चे बहुत हैं, बच्चे दो ही अच्छे। ए भैया, ए साहेब, ए सेठ, तोहरे होंगे अच्छे, हमरे तो देख लेबा ना, डेराई के भाग जाबा। लागत है तू हमका चूतिया बनावत है। चूतिया तो तोहका भगवान बनाइ दिहे हैं। लागत है तू एक नंबर के फेंकू चंदा है। फेंकू हा का? हाँ, हाँ, एक नंबर के है। कहा तो तोहका उठाए के फेंक दे, तू नैनीताल जाए गिरा। थोड़े धीरे फेंके यार, लखनऊ तक जाए के रहन, काम रहन। पापी पेट के सवाल है, आ तू हियाँ हमार मजाक उड़ावत है, हमार खोपड़ी होत बा गरम, निकल ले हियाँ से, हाँ। नाहीं तो का करबो? देखा, जब हमार दिमाग खराब होत ना, मारित कम, दौड़ाइत ज्यादा। अपाची गाड़ी खड़ी बा, हाँ, स्टार्ट करब, सेल्फ मारब, भुर्र से होइ जाब, गियर पहले से लगा रहत है। वहीं बगली हमरे कारो खड़ी बा, तोहरे आगे लेके निकलब, हाँ। अरे यार, तोहरे शर्म नाहीं लागत? काहे, हम नंगा खड़ा ही का? ई नहीं यार, हमार कहे के मतलब है कार बा, तबो तू भीख मांगत है। तोहरे पास कार होए तो तुहू भीख मांगा। तुम यार अपना एड्रेस बताओ, हम तुम्हारी पत्नी को बताएंगे कि तुम एक नंबर के बदतमीज हो, लोगों से बदतमीजी से बात करते हो। ए भैया, मेहरारू के नाम जिन लेव, ओकर नाम सुनते ही मान रोआ खड़ा होइ जात है। काहे, इतना डरते क्यों हो? कल्हिया लियाए गए रहे ओका बजारे घुमावे, बहुत मारा गए भैया। कौन हाथ लगाया तुमको? कौन मारा? नाम बताओ उसको। नाम बताओ, नाम बताओ। इतना घोर अपमान, हाँ, हमारे इलाके में, हाँ? कौन है वो? अरे, जेकर मेहरारुआ रही। तुम तो यार एक नंबर के चोंगा आदमी हो। तोहसे कम। तोहार आदत आ करम नाही निक बा, यही के मारे तू आज भीख मांगत ह। अरे यार, हमेशा भीख भीख ना कहा करा, हमार रोजी रोटी है। हमेशा भीख भीख कहत ना तो हमार सुलगत है, समझे कि नाहीं? काव? देहिया और काव? निर्लज्ज आदमी, पता नहीं का का सोच लेते हो। लाओ 10 रुपया देव, पवारा बहुत होइ गया तोहार। क्या है, हमरे पास कैश नहीं बा। अरे तो गूगल पे कइ देव, नंबर बताई का? तू भिखारी ना, इंटरनेशनल भिखारी हो। अबहीं कहत रहा छुट्टा नहीं बा, अबहीं कहत रहा कैश नहीं बा। हाँ, हमका तो लागत है तू हमहू तो बहुत बड़ा है। काव? रहे देव, ना पूछो, नहीं भाई गुस्साइ जाबो। गुस्साए ना, यहीं पटक के मारे लागब। अरे हम यही कहे चाहत रहे कि तू हमहू से बड़ा सेठ हो, पैसा लेके हमहू नहीं घूमी, गाड़ी मोटर हमरे हो तोहरे हो। अरे यार, तू कहे का चाहत हो? अरे यही कहे चाहत कि हमरे हो तोहरे में कौनो अंतर नहीं बा। मतलब तू हमहू के भिखारी में गिनती कर लेबा का? ए, आलू 20 का 5, 20 का 5, 20 का 5। तुमसे तो मैं बाद में निपटूंगा, पहले मैं आलू ले लूं, बहुत सस्ता है। अरे ले यार, 10 के 2.5 किलो आलू दे दो तो फटाक से। अरे यार, एकदम चोंगई मनई हा का? हाँ? अरे हम 20 का पाँच ठू कहे, पाँच ठू, 5 किलो नहीं, 10 रुपया के तीन आलू आई। यार एक बात बताओ, आलू हमेशा किलो में बिकता था, हाँ? गिन के कब से बिकने लगा? ऐसा है, आलू हमारा है, हम चाहे किलो में बेचे चाहे गिन के, तोहार का जात बा, का फाटत बा? पापी निर्लज्ज आदमी, 10 रुपया है, अबहीं कहत रहन कैश नहीं बा, का कहे छुट्टा नहीं बा। ले यार 10 रुपया तुमहीं ले लो, 10 रुपया में कुछ मिलते नहीं बा। अब एका हम रखिन के का करबे, कुछ मिलते नहीं मार्केट में। अरे तुमहीं ले लो। अच्छा ठीक है यार, हटो, अब दूसर मुर्गा आवत है। अच्छा तो यही बतिया तुम हमहू के कहे रहा होबो? नहीं यार, तुम हमरे भाई जैसे हो भाई। निकल ले यहाँ से, नहीं तोका हिस्सा देक पड़ी। जैसे कौनो दुकानदारी करा, हाँ, दुकान दौरी करा, हाँ, ग्राहक आवत भाव ताव करत है, बहुत चिक चिक करत, तब एक सामान लेके जात है, तो हमें 1 रुपया 2 रुपया पीस पीछे बचत, वैसे यह धंधवा है भैया। इतना चिक चिक करे के बाद 10 रुपया मिला, बतावा ला। इतनी मेहनत पड़त है हमें, तबो कहत हिन भैया हराम के खात बा, सेंता ही खात बा, फ्री में मिलत बा, बतावा ला। आलू मद्दा है, आलू मद्दा है। चुप रहो यार, 10 रुपया के ढाई आलू देता है, कहता है मद्दा है। टमाटर कैसे दिया हो? हैं, ये तो बड़के पप्पा देखाते हैं जैसे। अरे बाप रे, निकल ले नहीं चिन्ह जाई। हमार ऐसा काहे मन करत बा जैसे बड़के पप्पा ही रहन, हाँ? बड़के पप्पा तो ऐसा गंदा काम करही न कबहूँ, बतावा लो, हाँ? बड़के पप्पा ही रहो ही। चली घरे तो देखी थी, हाँ? ये भागा काहे भिखारी?